हैप्पी न्यू ईयर भाई। Happy new year, happy new year. Happy new year का मतलब का हुआ? भोसड़ी के। हैप्पी न्यू ईयर भाई। हैप्पी न्यू ईयर भाई। Happy new year. सब लोग न्यू ईयर आओ। बड़ी खुश बानी हम। देख ले हमार इंग्लिश, हैप्पी न्यू ईयर के मतलब नया साल मुबारक बाड़े। भाई, नया साल में डालो जान। हैप्पी न्यू ईयर भाई। हैप्पी न्यू ईयर का मतलब का होला रे? हैप्पी न्यू ईयर के मतलब होला नया साल मुबारक बाड़े। तू नया साल मुबारक हो। यही से कहेला कि गांव देहात में इंग्लिश बोलबे त लात ना खइबे त और का खइबे? यही से हम गांव देहात में इंग्लिश ना बोलल चाही। बस कर, तोरे बस के राई बा। का घूमता रहा यार, चला बैठल जा। बैठा। भैया यार, नया साल आवे वाला बा, बस 2-3 ही दिन रहिल गइल बा। हाँ। अभी तक ना हमार, ना ओकर, ना ओकर, एको माल ना फसल। हाँ भैया, कहत तो सही बाड़ा, चला फसावल जाई। ठीक है। लेकिन फसावल कैसे जाई यार? अरे यार, देखत रहा, वहीं आगे आगे खुदे रास्ता बनत चला जाई। वो तो यार बात सही कहता, नया साल आटे यार, शॉपिंग वॉपिंग करे जाबे करिहैं यार। शॉपिंग करे जइहैं, शॉपिंग कुछ भी करावे, तू करा दा, पर फंसाए हम लेब। अबे साले नहीं, अबे साले ये फंसबे नहीं गया, का शॉपिंग करावे हम जाब, मतलब मलवे जइहैं शॉपिंग करे ना, ये रस्तवा के। ना तो ऐसे बतावा ना। लेकिन यार, एक ही बगिया डे यार, लेकिन एक ही जइहैं कैसे? चल के। ये सही कहत है। तो हम कबो गलत कहे ही का? नहीं, गलत तो नहीं कहे। चला ठीक है, इंतजार करा जाए। करा। ठीक है। रे भोसड़ी वाला, हम तो एकरा के पटाइब जरूर। अरे हम पटाई। हम पटाई। हम पटाई। हम पटाई। हम पटाई। हम पटाई। बस करा, बस करा। चलो तीनों जने चला देखा, ओकरे बाद देखा कैसी पटा है। आओ चला, चला। चुमा एगो माल नया साल में। कैसा रहा? तो सारी छिनार निकल गई। हाँ, बोला भाई। चल, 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 छोड़ दे एकरा। छोड़ दे यार, छिनार के का करबा? हाँ, चल, चल। सही बता दे। का भइल? अरे यार, वो तो साली छिनार निकल गई। वो तो निकल ही गइल। लेकिन यार, अब नया साल मनी तो कैसे मनी? कैसे मनावल जाई? ले आओ दारू, बढ़िया, ठीक है, आराम से डांस होई। तो फिर पैसवा तो मिलावल जाई। पैसवा तो मिलाओ भाई, मिलाओ। पैसा वैसा लिहल है कि नहीं? नहीं, हम पैसा थोड़ी ले घूमी थी। तो कैसे मनाउबे? 2 करोड़ के, 2 2 दूनी 4, 4 करोड़ के सामान ले घूमी थी। 6 करोड़। का बात है? अरे कुछ ना, तू ना समझबे, चला। तो का कहा तारा फिर? जा, जा फिर, अब नहीं तो कुछ है नहीं केहू पास। भाई, हमरो लगे ना आया है यार। भाई, हमरो लगे नहीं है। हाँ, तो फिर जा दो ना, चला जाई, घर से पैसा लेके आवल जाई, तब मनावल जाई। हाँ, चलिए यार, हमारे से जो नहीं है, जो नहीं है, वही मांगे यार, फिर नया साल की पार्टी मनाई यार। चला, ठीक है, ये नहीं है। तो बात सही कहा था। चलते ही यार, नया साल आवे वाला है ना, काट के जान। हाँ, ठीक है, ठीक है, फिर व्यवस्था कैला, फिर मिलल जाई, हाँ? हाँ, चलल जाई फिर। हाँ, हाँ, चलो। जा फिर भाई, तुम दोनों जने। हाँ, ठीक बा।